अरे बनवारी भैया, ई काव करत हो? गटइये काट लेवे हो का, लगाई गयो एकदम? ज्यादा मजाक सूझा है तुहें? हियाँ हमार घास काटत काटत हालत खराब है और तुहें मजाक सूझा है? दिमाग ना खराब करो। मने काव चाहत हो? बगलिया कहीं ना गुजरी तोहरे, सड़किया तोहार हुआ का? जाई आई ना यह लंग से वह लंग। कच्चा बलाए हैं ये सब, और मिल जात है रस्ता में, मूड खराब कर दियत है। तो वैसे मूड खराब रहत है, औरो खराब कर दियत है आई के। काहे भागत हो? हियाँ आओ, काहे भागत हो? का करी, तोहरे स्टैंड बनई से के बाजे? हम कहन लाओ हम ही पछरी जाई, नहीं कहूँ हसेवा ऐसे उठाए हो जान पे तो मारी धरबो अब्बे। अच्छा, वो कुल तो ठीक बा, लेकिन ये हसेवा लेके तू गए कहाँ रहे हो? फिर भुलानी, फिर भुलान। देखो, ये अब्बे कहते जाइत बाय कि हमार घास काटत काटत जीव जात है, फिर भुलाई गए ये। ये एक तो ई बरखा बुनी में भैंस गोरू का राख लिहन, जीव कच्चा होई गया हमार। ना रखे होई तो ठीक रहा, कहाँ से घास लावे, कहाँ से कोयर कट्टी दिए इन्हें सबका, हैं? एक पसा दूध काव नाई देती, कचुआए दिए थी और। मने भूसा उसा नाई धरे हो कि लई जा कुहे खवाओ? का करे झूठे दौड़त हो बरसतवा में? कौन फायदा बाय? अरे यार निरहू, बतिया ई है बाझत है। अगर हमरे भूसा हुअत तो हम का करे जाइत घास फूस काटे? कहूँ जुगाड़ हुअत तो बतौते हो, कहूँ से खरीद ले 2-4 कुंटल तो हमरे जीव के आफत वराई जात। कहूँ से बतौते हो तो ठीक रहा यार, बड़ा उपकार हुअत तहार। अच्छा, अच्छा, उपाय तुहे हम बताई, तू काहे निराश हुअत हो? लेकिन हंसियवा जौन है, तू निचवा करो तो तोरे लगा हम आई, काहे कहे हमरे डर लागत है हंसियवा देखे। हले यार, निचवा कइ लेत बा, काहे परेशान हो? हंसियवा से ना डराओ, हम निचवा कइ लेत बा, आओ तू। तनी यहाँ लाओ कनवा, अब बताई उपायवा। ध्यान से हमार बात सुनो। कल्लू ई भूसा बेचत बाटे और बहुत ढेर के भूसा धरे हैं और हमरे दो चार ठो भैंस गोरू बाटिन। चलो हमरे दो जने मिलके खरीद लीन जाए। चलो। ये है मेर बात बाय, हम तो जनते ही नाई रहन। अरे यार, तू तो खुश कर दिहो दिल हमार। चलो चली, खरीद लीन जाए, का करे के हैं, दौड़े झूठ है घास फूस काटे करती। अब चलो पहिले कल्लू के हेरा जाए, कान कहाँ गए बाटे, कान कहाँ नाई गए बाटे, यहो नाई पता है। अब उन्हें चलो पहिले हेरी, तब तो कुछ बातचीत चले कि काव खरीदे के काव नाई। हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। हमें तुमसे प्यार कितना। तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू। कमरिया करेला पलप, लॉलीपॉप लागेलू। अरे हे भैया कल्लू, कल्लू, अरे तुही खेरित बा यार, तब से आओ, आओ यार, तुमसे बहुत ज्यादा काम बा हमरे सबका। बहुत दिन से अगोरते रहन, आज आखिरकार लाग गए गर्जिया तोहरे। चलो बताओ। ए कल्लू, हम निरहू होई, हमरे कौनो गर्जी ना आई बा, कहो चला जाई यहीं से अब्बे। हमरे गर्ज वर्ज ना आई बा। हे, हे, ई काव करत हो? काहे कमवा बिगाड़त हो यार? यही करती लाए हो का? भुलाई गयो का ओकर करती आवा गए हमरे सब ये? भुलाए नाई गेन, क्यों जब कोई टेढ़ बोलत है ना तो हमरे कान का बर्दाश्त नाई होत। हम अपने गुस्सा से बाहर आई जाइत है तो वह हम आउट ऑफ कंट्रोल बोल जाइत है। अब बिगाड़ो ना, जौने करती आए बाटे ओका कहबो। कल्लू भैया, बात ये ऐसन नहा कि बनवारी भैया का भूसा चाहत रहा, इन्हें मिल जात तो ठीक रहा। बेचारे बहुत परेशान हुअत हैं, घास वास काटत हैं, इनके दहिया खाली खड़े न देखो, इनके में कुछ बाय वाय नहीं, बैठ बैठ के दहिया में टूट गए हैं इनके। कौनो मेर भूसवा इन्हें दवाई देतो तो ठीक रहा। ये तो नहीं बतिया रहा, चलो भर दी यही लागे, हैं, 4-5 कुंटल भर दे, लई जाओ। हे निरहू, हे निरहू, अरे कल्लू से पूछो कि रेटवा का है भूसा के, का भाव चलत बा सहित? कल्लू भैया, भूसवा के रेटवा बताई देते हो का रहा? अब देखो, वैसे हम 700-800 रुपया कुंटल बेचित है, लेकिन तोहरे सब हित के मनई बाटे हो, तो तोहरे सबका हम चलो 300 रुपया कुंटल दे दियब, लेकिन तोहरे सबका पूरा भूसवा हमार लिए के परी। हे निरहू, हे निरहू, अरे यार, इतना सस्ता बा यार, हम तो जनते ना रहन, तू तो बहुत बढ़िया जगह ले आयो हम यार। अरे एक काम करो ना, कुल भुसवा हम ले ले यार, तू ना लेतो तो ठीक रहा यार, हम ही ले ले कुल यार। कल्लू अभी जनते नाई कि 1200 रुपया कुंटल भूसा बाय, उन्हें तो पता है 800 रुपया भूसा कुंटल बाय। और अब जो हम बताए देब ना तो अब वो जानी जइहैं, नाई कि तो हमहू के 100 रुपया कुंटल चाही। और चलो हिला के बोरा ले आओ, चलो हिला के भराई दे, और नाई अगर नखड़ा मारे को तो मारो नखड़ा नहीं। हाँ, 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 चुप रहो, चुप रहो। चलो, तू 100 रुपया कुंटल ले लो, लेकिन हमें चलो भुसवा लदाओ जल्दी से। कल्लू भैया, जहाँ भुसवा धरे बाटू मंडिलवा में, चलो तू वहीं, और हमरे सब बोरा वोरा लइके आइत बा, लाद के लई जाब, चलो तू वहीं। देखो भैया, आज मिल गए दुई बकरा। अब दोनों बकरा का हम कौन मेर हलाल करब, एका आप सब अगले पार्ट में देखा जाई। तब तक के लिए ठीक है, चला जात है, फिर मिला जाई अगले वीडियो में। तब तक के लिए धन्यवाद। और जाते जाते हम ये कहा चाहब कि हमरे चैनल को सब्सक्राइब नहीं करा जात, एका कई दिन जाए, और वीडियो का लाइक कर दिन जाए, ज्यादा से ज्यादा शेयर कर दिन जाए। ठीक है, चलो ठीक है, धन्यवाद, बाय बाय।